यहीं देखाए पड़त रहा, आज कहूँ देखाए नाहीं पड़त बा कलुआ। कान कहाँ बा नाहीं, हमें गोबर पाथे हम जात रहन त हमें छेड़त रहा। तीन चार दिन से देखाए नाहीं पड़त है, कान कहाँ बा। और हमरा जियरा नाहीं लागत है, जौधिक हमें छेड़त नाहीं, तौधिक हमरहू खाना हजम नाहीं होला, कान कहाँ बा। ए जोखना, हे, हे आता, हे, हे आता। का बोलाई है फुलगेना, हमें का बोलाई है? बताओ। अरे हम तोसे पूछित हई कि रोज कलुआ नजर आवत रहा, यहीं बैठा रहत रहा, रोज हमें सतावत रहा, आज कहूँ देखाए नाहीं पड़त बा, कहाँ बाय? तै जाने ले? कल्लू के तो तबीयत खराब होइ गा है, कल ही आ गए रहीन अनार तूरे, कान कहाँ पेड़े पर से गिर गई है, चोटाई गा है, और घरे परा है, उठत नाहीं है, तीन चार दिन से वो खटिए परा है, उन्हें डॉक्टर कहिस है आराम करे के। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे कैसे गिर पड़ी अनार के पेड़े पर से वो दादा, का करे को अनार तूरे गए रहीन। हे अब जाए परी देखे वका तब तो। अरे छेड़त वेड़त रहा, कुल बात अलग है, लेकिन तबो हमार जियरा मानत नाई बा, जाई हम। अब वही गोबर ओबर पाथ जाई, हम बाहर जाई थई, जाई पहले कल्लू देख आई, दादा काज कैसन बाटा है। कहाँ बाय भाई कलुआ? अपने घर वहीं खटिया पर कहरत बाटे, वहीं परा बाटे बहरवा में, केउ पूछे वाला नाई है। बहुत गाना गाए गाए घूमत रहीन, अब केउ नाई पूछे वाला है। हे, हे, ऐसा ना कहो कलुआ के बारे में, हम तो पूछे वाली बाटी। तू बहुत बोलत हो, तू चलबे कि नाई चलबे? नाई फुलगेना, हम तो जाइत हई खाना खाए, हमरे बहुत तेज भूख लाग बा, आ हम जाइत हई, तू जाओ मिल आओ। ठीक बा, ठीक बा, त जा घरे, हम जाइत हई मिल के आइत हई। अब होई अब परे जाए बहिनी, गोबर ओबर पाथी जाई, जाई पहिले ओका हम देखि आई, कम से कम छेड़त रहा तो हमरो जियरा आन होइ जात रहा। अब तो छेड़ही वाला केउ नाई बा, जाई देखि आई कैसन हाल बा, कैसन नाई बा। अरे मोर माई हो, अरे दादा, कहिया पिरात बा, मुड़वा पिरात बा। अरे अम्मा कुल लइके अनार तूरे कत्ती है, हम पचब नाई रे दादा, मर जाबे। अरे कौनो एक ठो टेबलेट वाला खिया दे रे, नाई मर जा, पचब नाई। मार डारिन दादा हम्मे कुल। अरे दादा नाहको हम गयन तूरे दादा अनरवा। अरे बड़की अम्मा ललकी के चक्कर में हमार मूड़ गुड़ कुल फूटी है दादा, करिया हमार टूटी गए, बोखरवा चढ़ी गए दादा। अब बचब नाई, कौनो हॉस्पिटल वो नाई लई जात है दादा, यहीं घर ही हम मर जाबे। हाय रे मोरी मैया, ई त बहुत तेज बुखार बाय। और जाओ घूमे, और जाओ घूमे, सबके ई काम करे, ऊ काम करे, सबके कामे के एक्को मिनट तू घरे नाई रहत रहो बच्चा हमार। अब भले रुकत हौ तू घरा, नाई त जेकर मोटरसाइकिल आवत रहा तुरंते बैठ के टप देना चल देत रहे बजारे। हई लावे खा, हऊ लावे खा, बड़के बप्पा बड़की अम्मा अब केउ कामे नाई आवत है तोहरे। केउ कामे नाई आवत बा। तुहें बच्चा मिनहा करीला कि कहूँ जाओ ना, कहूँ जाओ ना, लेकिन तुहूँ अनवादी बहुत करा लो ना। अब भले चटाने तो भले परा हौ घरे, चिल्लात हौ। एक्को दवाई के जाने लाग देखाए नाई परिन है, एक्को टेबलेट लाओ खियाई दी कल्लू के कि ठीक होइ जाए। अब हम ही लेके दौरी, अब अगर पेटवो जरत है, पिठिया जरत है, का करी? बेटवा हो, लड़िका हो, चाहे जैसन हो, कुल हमरे हो। कौन जरूरी रहा तुहें अनार तूरे जाए के? हम तोसे मिनहा करे रहन, कहूँ जाओ ना, घरे रहो, हम जाइत है बैठावे। अब्बे आइब, हूँड़ दियावे जाइत है, हूँड़ दे के आई तो तुहें खाना वाना दियावे। आ तो कान कब निकल लिहो तू अनार तूरे कत्ती? मने तुहें घरा रखावे कत्ती छोड़ के गए रहन कि अनार तूरे कत्ती गए रहन? गए हाथ गोड़ तूर के आए हो, अब दवाई चली हम कराई बैठ के, एक्को टेबलेट के ले जने देखाए नाई पाइन लइके। अरे माई हो, मुड़वा बहुत तेज पिरात है, मम्मी ते बोल ना, हमार मुड़वा और पिराए लागत बा। ये से अच्छा तो चुप रहो मम्मी, ते बोल ना, तोरे बोले से और मुड़वा हमार पिराए लागत है भाई, धीरे धीरे मिटत रहा, लेकिन और पिराए लाग। अरे पर माई हो, पर जाबे बचबे नहीं। अरे बहिनी फुलगेना, तू कैसे आई गई? अरे तू चली जा बहिनी, नाई तोहरे घरा वाले जान पइहैं, तब हमरे कलुआ कऊ नाई जिए दीहैं। मरिहैं हथवा गोड़वा बहिनी, मुड़वा तो फुटल है बा, हथवा गोड़वा कुल तुगुर दीहैं बहिनी। चली जाओ दादा, चली जाओ, नाई केउ देख लिया तो बड़ी बेइज्जती हुई। अरे दखिनहा काकी, तू परेशान ना हो, हम अपने मम्मी से बताएन है, तो कहीं जात है तो कुछ फल फूल लिहे जा, कल्लू के चुअट लाग है, कुछ लिहे जा, खाए पी लिहे, तनी भर सही हो जइहैं। अरे फुलगेना तू, अच्छा मम्मी, हमार मुड़वा तनी भर पिरात बा, जाते अदरक वाली चाय बना के ले आ जल्दी से तो। जाइत है बाबू, जाइत है, बना के लेके आइत है। हमरे बच्चा का चोट लाग गए, केउ कामे नाई आवत बा। अरे फुलगेना, तू हरिया काहे खड़ी हुआ? भैया कहे रहा। आ तू इतना बीमार बाट्यो, हम कहेन चली कुछ फल फूल ले आई, खाई तनी भर ठीक होइया जल्दी से। अरे फुलगेना, आज हम बहुत खुश बाटी। इतना झगड़ा लड़ाई होत रहा, लेकिन तू इतना हमें मोहात ही, इतना मोहात ही, हम आज तक सोची नाहीं पाए रहन। ऐसन हम जानी तो हम रोजे बेराम रहित, जान ले हमार रोज हाथ गोड़ तूर के हम परे रहित, कम से कम तू मिले तो होते हमरे आँखी के सोझे बैठते हम देखित तुहैं। नाही, ऐसन कौनो बात नाही बा कल्लू, झगड़ा लड़ाई अपने जगही बा, अब मानवता कुछ अपने जगही बा। अब बेराम रहा तो हम कहन मम्मी हमार कहिन जाओ लइ जाओ, कुछ दइ आओ, और खाए पी के तनी ठीक होइ जा जल्दी। अरे तो फुलगेना हम नाई जान रहन इतना तू हमें मोहाथियो। अब हम बियाह नाई करब, रड़ुए मर जाब, लेकिन करब तो तुहीं से करब, नाई तो हम केहू से बियाह नाई करब। अरे नइखी मांगत साया साड़ी, नइखी मांगत कंगना, नइखी मांगत साया साड़ी, नइखी मांगत कंगना। रहता हमरा आँखी के सोझा परदेसी मोरे सजना, रहता हमरे आँखी के सोझा परदेसी मोरे सजना। अच्छा कल्लू, अब हम जाइत बाटी, तू खाई लियो, हम फल वल लाए बाटी, तुहे तब तू खाई लियो, तनी ठीक ठाक होइ जा, तब फिर छेड़े छेड़े कौनो दिक्कत नाहीं बा। अब हम चली घरा, बहुत काम बा, हमार कुछ काम धाम करे के बा। अरे बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास, तू कुछ कहे ना मैं कुछ कहूँ, तू कुछ कहे ना मैं कुछ कहूँ, आ बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, बैठ मेरे पास। अच्छा ठीक बा कल्लू, अब हम चलित बाटी, हमरे घरा बहुत काम बा ना। अब तू फल फूल लाए बाटी, आराम से खाइयो और बढ़िया से ठीक ठाक होइ जा, तब फिर हमरे झगड़ा लड़ाई करा जाए, ठीक बा? अब हम चलित बाटी। ओहो, बड़के बप्पा कहाँ हमरे घर आइ गइन, कहियो आवत नाई रहिन, या कैसे आइ गइन? अरे कल्लू, अब कैसन तहार तबियतवा बाय? अरे बाप, तुहें कत्ती त फल फूल ही दखिनहा तो यतना कुल नाई लिहे, एक ठो टेबलेट नाई खियाई है, लेकिन यतना कुल फल फूल तुहें कत्ती कहाँ से ले आई? अरे बड़का बप्पा, ई फुलगेना लइके आई है, तू बात के समझो तनिक भर, चला जाओ यहाँ से। अच्छा बेटा, अब हमहीं से होशियारी, यह करत मोर बीती जवानी, टटिया के खुरकाई स्नानी, हमहीं के सिखावत हो बेटा, यह करत करत हमार उमर बीत गए। अच्छा कल्लू, हम चलित बाटी, अब तू अपने ख्याल रखियो, दवाई वाई अच्छे टाइम पे खाई लियो, ठीक बा? का बड़के बप्पा, तू आज कबाब में हड्डी बन गयो। इतना बढ़िया फुलगेना हमरे लगे बैठ के बतुआत रही, और तू आई के मारे रंग में भंग कई दियो। हमार तबीयत कुछ ठीक होत रहा तो और अब खराब होइ गए। अच्छा बेटा, तोहार बड़की अम्मा आवत ही, ललका आवत ही, वनही सब अब तोहार तबीयत ठीक करिहैं। हाँ, हम रंग में भंग कई दिया ना, पूरे गाँव सरऊ पता चली गया बा कि तू कितना कलाकार हौ। अरे दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता जा, हम जिएंगे किसके लिए? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। अब रहइ दियो कल्लू, तुहसे कुछ ना होइ पाई बेटा, अब आराम करो तू, अब ठीक होइ जा तब गायो वायो गाना, तुहसे गाना वाना ना गवाई।